का रे कलुआ, यतना देर से हमरे पूरे गउँवा में घूम घूम के दिया बेचित हई, यक्को दियवै नाहीं बिकात बाय। और ऐसे कुल दिया लइके घरे चलबो तो अबकी दीपावली उपावली कैसे मनाई जाई? पैसा वैसा कुछ मिलबे नाहीं करत बाय, तो कैसे दिवाली मनाई जाई? और केहू अउतो नाहीं बा कि दिया लइ लिए। तब ऐसे गोहराए थोड़ो न लइके गाँव खाली घूमे केउ आई जाई। जब चिल्ला चिल्ला गोहराओ तब तो केउ घर में से निकरी। अब तू केहू दुआरी पर से जात हो कुछ लइके, चुप्पे से निकल जाबो चोरवन की नाईं तो के जानी? तनी कस के गोहराओ, गोहार लगाए लगाए बुलाओ कि दिया बिकात बा, आओ ले लो। कैसे गोहराई, हमरे तो समझ में नाई आवत बाय। और नाई बिकाई तो एक ठू जौन तोहार बड़की अम्मा बाटी, मोटका, वो जिए नाई दीहैं। ओहो, हर चीज बड़के बप्पा तुहें बतउही परत है। हाँ, नाई तो। रुको, हम बताइत है। लइ लो दिया। अरे, बढ़िया बढ़िया दिया है। आओ, आओ भैया। 20 रुपया सैकड़ा है, आओ, जल्दी जल्दी लइ जाओ। का रे सारे, 30 रुपया सैकड़ा है तो 20 का करे कइ दिहे है रे? हाँ, 20 में कवन परता परी और काव कमाबे और काव लइके जाबे? हाँ? अरे बड़के बप्पा, तू समझते नाई हो। अरे पहिले गहकी बनावे कत्ती सस्ते में दियवे के परत है, आवे तो केउ पहिले। अच्छा चल चल, गोहराव गोहराव गोहराव, केउ आवे तो। अरे बनवारी भैया, ई दिया उआ कहिया से बेचै लाग्यो तू? अरे, ई तो कलुओ बा, कलुआ, तै कहिया से दिया उआ बेचै लागे रे? अब बताओ भैया बाबू लोग, इन्हें हम कैसे बताई कि हम काहे दिया बेचित हई? 15 रोज होई गए, फुलगेनवा से मुलाकात नाई भय, फुलगेनवा के देखे नाई है। अब हम फुलगेनवा के बहाना बड़के बप्पा के लइके मूड़े ढोआइत बाटी, और ये कहत है कि काहे दिया बेचत हो? सुनो सुखे मौसिया, तुहें दिया लेवे क हुए तो लियो, और ई ना पूछो हम काव बेचित है, काहे बेचित है, जानेउ कि नाई जानेउ? अच्छा लाओ तब दियवा दई दियो, कै रुपया सैकड़ा बाय? 100 रुपया सैकड़ा बाय, लेबो? लेकिन हम तो कुछ और सुनेन है, 20 रुपया सैकड़ा कान के चिल्लात रहा। 20 नाई सुखे मौसिया, गोहरावत रहा केहू, 20 कहाँ केउ कहिस है, 100 रुपया कहेन है। नाई, नाई, हम नाई तब दिया लियावे क, तोहरे लोग का दिया बड़ा महंग बाय, और हम जाइत बाटी मोमबत्ती खरीद के लाइके जलाई लेबे, लेकिन दिया नाई लेबे। और तेलवो यह साइत महंगाई महंगाई गए बाय, नाई दिया नाई जराई, के कौन जरूरी है दिया जरावे के? हम जाइत हई मोमबत्ती ले आइब, जलाई लेबे। अरे सरऊ, ये आए रहिन पता लगावे, तू कल्लू नाई जनत्यो, ये आए रहिन सरऊ पता लगावे। सबसे बड़ा मोटकी के खबरी लाल ई है सार। कहूँ हमरे जाइत है तो कुल चीज के रिपोर्ट मोटकी के बताए दियत है सार जाए के, और घर में आग लगाए दियत है सार। जब जब आवत है, जब जब मिलत है तो झगड़वे करवावत है सारी। भैया, फुलगेनवा कहूँ देखात नाई बाय। लाओ, एक ठो गाना गाई, के जाने अब्बे निकरबे करे। अरे आइल बानी तोहरा गलिया, केने बाड़ू हमार फुलगेना, देखा नाई कलुआ के, कैसन भइल बा हलिया। घूम घूम बेचा तानी हम तो गाँव में दिया, ले ला दिया, मिट्टी का बढ़िया बढ़िया दिया। अरे ले ला हो दिया, ले ला तू दिया, घर से निकला फुलगेना, ले ला तू दिया। अरे ले ला हो दिया, तू ले ला हो दिया, आवा जल्दी से ले ला तू दिया। ई सारे खाली फुलगेनवा के नाव लइके ना गोहराव सारे नहीं के, पिटवइबे का ही गउँवा में आई के। अरे सबके गोहराव, कहि दे दिया आओ लइ लियो, दिया लइ लियो, आओ दिया लियो भैया, आओ दिया लइ लियो बाबू, बहुत बढ़िया बढ़िया दिया है। ऐसन है बड़के बप्पा, तू बेचो और हम जाई तनी समोसा खाए आई, हमरे बहुत तेज भूख लाग बाय। हाँ, तब तक हम अब्बे आई बाटी, तू ही धई दीद बाटी हम देवा, तू ही बेचो, अब्बे केउ न केउ अइबे करी खरीदे। और कस के कस गोहराओ, चिल्ला चिल्ला गोहराओ। अइसन है, तू सरऊ अबहीं न बिकान न उकान हो जात हो तू समोसा खाए। अब्बे हम कुल बहाई देब दियवा उयवा, कुछ नाहीं बेचब उचब, जानियो कि नाहीं जानियो? नाहीं जाओ ना कहूँ, और चिल्लाओ यहीं गोहराए गोहराए, बेचो और बेचवाओ। अरे बहाई देबो तो तुहूँ हम घरा पिटवाई देब, बड़की अम्मा से जाए के अब्बे जाए कहि आई, कहि देब दिया नाहीं बेचत है सही से, जान लियो। नाहीं, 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 नाहीं। अरे बाबू, वह ना जाए, घरा ना जाए, नाहीं तो जौन एक दुई कौर खनौ मिलत बा ना, उहो अपार होइ जाई। और कहे ही मोटकी दिया पूरा बेच के आयो, और नाहीं तो घरे ना आयो। अब कैसे बिकाई? समोसवा खाए ना जा, सारे नहीं के पहिले बेचवाए दे दियावा तब जा। अरे बाप रे बाप, हम जेका गोरत रहे न आई गए, अब तो बिकाए चाहे ना बिकाए, फुलगेना तो आई गई। कहाँ हो कल्लू, कहाँ जात हो तू? ये दिया हुआ तू बेचे लाग्यो, हाँ? अरे तू नाहीं जनती फुलगेना, 15 रोज होइ के तुमसे मिला नाहीं रहन। आ यही के चक्कर में दिया हुआ बेचे के जुगाड़ लगाए, हम कहें चलो कम से कम मिल तो लिया भाई। नाहीं, नाहीं कल्लू, ऐसे तू हमरे घरे वरे ना यार गाँव में आवा करो मिले उले, तू बदनाम कराई देबो हमहू का। हाँ। अरे तब बदनाम का कराई देब हम? सब जान जात बा तो केहू लाइन नाहीं तोहरे पीछे लगाई, जानियो कि नाहीं जानियो? यही के नाते गाँव में सबके जनाई दी था कि हम फुलगेना पहिले लाइन लगाए बाटी, अब केहू जने लगाए हो ना लाइन। लाइन लगाए हो मने कोटा चाउर बिकात बा का? लाइन लगाए हो, कोटा के दुकान हुए, लाइन लगाई देबो तू हमरे पीछे। अब कोटा के बात कह दिहू तो एक ठू हमरे गाना याद आई है, सुनो। हर माह में गल्ला मिलत रहा, खर्चा पानी कुल चलत रहा। हर माह में गल्ला मिलत रहा, खर्चा पानी कुल चलत रहा। अरे जब से तू हमरे जिंदगी में आइलू, जान न पायन काव किहन। तोहरे रिचार्ज के चक्कर में, तोहरे रिचार्ज के चक्कर में कोटा के चाउर बेच दिहन, कोटा के चाउर बेच दिहन। तोहरे रिचार्ज के चक्कर में कोटा के चाउर बेच दिहन। अच्छा कल्लू, एक बात जान लियो, अबहीं तू जाओ, और अब्बे हम वहीं पूरब वाले खेतवा के लगा तुमसे मिल लिया भाई, जानियो? और हरदम हमरे घरे दौड़ दौड़ के ना आवा करो, कबो चूड़ी बेचे आइबो, कबो दिया बेचे आइबो, कबो कुछ बेचे आइबो, आ ई हरदम आवा ना करो, सब गाँव वाले जान जात बाटे कि इनके कल्लू के फुलगेना के कुछ चक्करे चलत बा। अरे तू फुलगेना नाई समझ पावत हो, तू हूँ एकदम बेवकूफ है हो। हाँ नाई तो। अरे तो का भाई, बदनाम होंगे तो नाम नहीं होगा, टेंशन ना लिया करो। हाँ नाई तो। अच्छा ठीक है, ठीक बा, हम पूरब वाले खेतवा चलित बाटी, तू जल्दी आओ। बड़के बप्पा, अब तू दिया बेचो और बेच के घरे आयो, अब हम चलेन। कल्लू चल दिहिनी, अब जात बाटे, अब चलित है हम अपने फुलगेना से मिलाए। अरे कलुआ, जा ना, जा ना, रुकि जा, रुकि जा। जाओ ना, नाहीं तोहरे बड़की अम्मा से कहि के कुटवाई देब तुहैं, हम इहौ जान लियो। अरे बड़के बप्पा, तू नाई समझत हौ। रुको, हम तोहरो जुगाड़ कराई थई, जाइत बाटी हम पुरबहा गोहराई दी थई ना, तो यही बहाने तू मिल लिहो। है सार बाबू बड़ा कमीना ई, लेकिन चलो ठीक है बा, पुरबहो से बहुत दिन होइ गया, हमहू के नाई मिला है, और मिल लिए बा, आ दिया हुआ बिकाए और चाहे ना बिकाए, हाँ, कम से कम पुरबहा से मिल तो ली, हाल चाल तो होइ जाई। अरे सास सोवे अंगना, ससुर जी दुआरे, सास सोवे अंगना, ससुर जी दुआरे, गजब सीटी मारे, कलुआ पिछवारे, गजब सीटी मारे, कलुआ पिछवारे। अरे, ये दिया कब से तू बेचे ओचे लाग्यो? अच्छा चलो ठीक करेउ, आइ गयो, दियवा के बहाने मिल लिहन हमहू। लाओ अच्छा दियवा लइ लेई, कई रुपया के बा दियवा? अरे पुरबहा, तू दिया का बात करत तू? दिया कुल लइके जाओ तू बिना पैसा के, तुहसे पैसा लिया भाई। पैसवा लइ लियो बड़के बप्पा, नाई तो घरे तब जान लियो, बड़की अम्मा से कहि देब तो होइ जाए तोहार कुटाई। आ जा सारे तै आपन काम करे, ज्यादा दिमाग ना लगाओ। लइ जा हो पुरबहा तू, हम निपट लियब, देखबे काव करिहैं मोटका। नाई, नाई, बिना पैसा के हम नाई लइ जाबे। हाँ, नाई तो तोहरे ऊपर अगर कुछ तकलीफ आई, तू मार वार खाबो तो दर्द हमरे हुअत बाय, जानी लियो। तो पैसा बताओ, पैसा लइ लियो और तब दइ के जाओ दिया। यतना तू हमसे प्यार करेलू पुरबहा कि हमें कुछ तकलीफ होई तो तुहें दर्द हुअत है? और का, तुही एक ठो निर्दयी बाट्यो, इतना दिन होई गए, अबे आवत है मिले। हाँ, हम तुहसे कितना प्यार करीला, ई तुहें का पता है? हमरे जियरा से पूछो, कितना प्यार करीला हम तुहें। भैया बाबू, घरे जाए कुछ ना कुछ पैसा दियो परी, नाई तो मोटकी हमार तो कचूमर निकार दियई। और ई कलुआ सार बा आग लगावन में एक नंबर बा, एक नंबर का कमीना पीस बाय। भैया हमार चेचिस है कमजोर, और कहूँ हथननवा धई दीस एक्को लात ना तो हमार तो अंचर पंचर को ढीर होई जाई। लई जाओ तू पुरबहा, लई जाओ। अच्छा दियवा, ठीक बा, लई जाओ।